हट रे, क्या हट रे, के? पैसा देबा कि ना? हे दीदी, हम कुछ ना कर, बाऊ करन, बाऊ काट रन की। फटाफट, फटाफट पहले बर्तन माज ली। ई बाबू ने, बाबू राती के जहाँ ल कइने पी लेल रहने, इतना अगछत रहने, ना उनके चड्ढी गंजी खिया रहा, ना उनके लुंगी के। इतना अबहिन गन्हात है मन, पता न कवन दारू लिया के पी ले रहने। उमर समय घटत है, मरे कगार पे पिए न छोड़ियन। सकर सकर कइले रहन, जैसे टीबी आयल हमन। फटाफट माथ धोइ ली। छेड़ बकरी बतावा, बाप रे बाप। बादर उठा था। उठा, उठा, उठा। उठा, एक खाइचन सास इन्ने उन्हीं ओरी जाए के बरस दिया, उधर जाया। हे उठेला बादरा, हे उठेला बादरा, हमरे सासुरे के ओरी से उठेला बादरा। जाई के बरसिया बदरा सासुई के नैहर, जाई के बरसिया बदरा सासुई के नैहर, जवन ससुइया करेल झगड़ा, हमरे नैहर के ओरी से उठेल। आई माई, आई हो बप्पा मोर माई, मोबाइलिया साइलेंट किया। हेलो, हाँ माई पालागी। हाँ, हाँ, ठीक है। बर्तन माजे ताली माई, ये सोचत रहली, बतिया सही हमहू के याद है, बियाहवा नेकचाय गए, लेकिन माई बताई ने, अब गोहरा दू ठे लगल, ओके उठाई के रख के आई, तबे ने बुढ़ऊ जनती ना, बुढ़वा बहुत तेज है, नैहरे के नाम पे एकदम इतना तेज छटकेन, का जरूरत है, का मतलब है नैहरे गइले के? तब बुआ उआ आयल हिन्ने, बुआ के लड़की है। हाँ, संगीता उंगीता आयल। अच्छा, तब देखा माई तनी से तब तक करा वरा लेके, देखा थी बुढ़ऊ से अगर कहा थी अब दिहन तो आजे आ जाती, नहीं तो रुक के आई। चला ठीक है ना माई, ठीक है, पहले बाबू से हम पूछा थी ना। चला ठीक है, नमस्ते। जाए के नैहरे, अबहिन ह बिया 20 दिन अगवे से जाबे, आराम से वहीं रहबे, काम भी कम पड़ी। वैसे माई हमार करे ना देले, ये रहा दुनिया गोहरा ओहरा है, वो देवरनिया हमार उठाए के रख ले, छोड़ा ही कुल बर्तन सब। पहले बाबू के जाए, कह दे, "बाबू हमें पैसा दे दे।" पैसा एको रुपया ना, ये महीना के इनका पगरियो ना मिलल। इनका टांग अगर बाबू के नीचे होई जा, टांग ऊपर मुँह नीचे, यही तो एकदम कार्टून होई गल हुआ। ए बाबू हो! बाबू! ए बाबू! बाबू! ई तो कहाँ जनी कहाँ सूंघत रहत है का रे? हाँ, उठा तनी टुकली आल हम। बाबू! ए बाबू! अरे बपाई। उठाओ। का रे? टुकली आल हो। कहाँ टुकली लाल है? टुकली आल हो, बिसारती आल हो। टुकली लाल हो तो करिया टुकली होत, का करबे ते लाल टुकली करिया टुकली? अरे खरीदे खाओ। जाए देते बहनी, पैसा वैसा ना है। दे दा बाऊ, देखा रोज रोज ना आवाला बिसारती। हैं? हाँ। कहाँ आया? बा खड़ा बा। हाँ, रुका रहा भैया, अबे आवत बाऊ तने। जा भैया, कुछ न लई है। नहीं, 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 जा, नहीं। जा, घरे जा अपने। बाऊ, अब हम रोए लगब, जानंग ना। जा, हमरा पैसा वैसा ना है। अरे, सेनुर आल, हाँ? नहीं, सेनुर क्यों न ले जा, तू अपने घरे जा। नहीं रे, नहीं आवत ही। चूड़ी लेवे ख, देखा को चूड़ियो ना ह। हमरा घर क्यों ना हो, जा। जा दे। भाई, भैया, हाँ भाई। जा देते रे, जाता। नहीं, हमें चाहिए। अरे बापा, ये भाई तो सब दोपहरिया भर कौनो काम रहत ना है। ना बाबू। अब बताओ, ई जिद करत कहाँ से पैसा देवाई हम? का दे दा पैसवा? दा, ये बहनी, हमार मूड़ पिरात रहे। बहुत दबा दी। बाबू, पैसवा दा, जल्दी से चल जाए ना। हैं? जा जल्दी से। उनका 5 रुपये लेबू? हम ना ले 5 रुपया। कौन 10 ठे दे? ना, हमें ना चाहिए, हमें ढेर के चाहिए। ना बहनी, 10 ठे। 5 रुपया में का होई? आय! हमें ना चाहिए 10, 5 रुपया। देख, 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 10 रुपया ना। हम ना लेब, हम ना लेब। पहले देख रे, द टुकली आ जाएगी ना। टुकली ना, मैं चूड़िया लेके सेनुरो लेवे खो। हैं? हाँ, मैं कुल लेवे खो। तोहार सब बताऊ रे, टिटिम्मा लगा रहा तो, इतना घरा काहे ना जाते अपने? दा बाबू, पहले पैसा अब चल जाए ना। ये सरवा इतना और का जानी। हे बाबू, माई मोर फोन कैले रहा है। हाँ, हाँ, तोर my phone कर रही? हाँ। हमें पूछत हो ना? हाँ, पूछा था तोर ससुर जियत उयत है, मतलब ठीक ठाक है? हम कहा, हाँ, ठीक है। कह दे वहाँ 32 साल के हैं खाली। आय? हाँ। चार ठे लड़िका छेर खेलाए भए, नाती नतगुर अबे नी, 16 साल के लवंडा भएन है। ए बाबू, हैं? 1000 रुपया दे दा हमें। ले। 10 रुपया ना, 1000 रुपया दा हमें जाके हम कैसे मांगे कि मैं चल जाइए ना। हाँ भैया, रुका, आवत, दा पैसवा जल्दी। करे तोके दई, जेके दई, तोने कहाँ पहले पैसा? बाबू, हम आए के नहीं है, हमें दा, हम ना जाने। पैसा हमरे नाहीं बा। बाबू, पैसा दा। हैं? पैसा दा, देखा ट्रेन छूट जाए, एक ट्रेन गई प्लेटफार्म पर से, हमें एक ट्रेन जा भैया, तो निकल झकझकाई के, जा, जा। हम आऊ चला, बाबू, पैसा दा। हम आऊ चला, पहले सामान ले ले। बाबू, पहले पैसा दा, हमें तब 1000 रुपया दे दा, 1000। नहीं। बाबू, 1000, सुनात ना हवा, ट्रेन से बहिर होइ गल हवा। बाबू दा 1000 रुपया। ए बाबू, ए, 1000 हमें दा, चूड़ी लेवे का, कंगन लेवे का, लिपस्टिक लेवे का, सेनुर लेवे का, बिंदी लेवे, पैसा दा हमें। ये जोड़ावत हऊ जना, वो सार हमें हमेशा बनियाडर भेजत रहत है। तोरे खतम वाला, एक दूसरे खतम वाला। बाबू, पैसा दा 1000 रुपया हम। दा बाबू, जल्दी। ए बाबू, हमें दा। अले ले। ए बाबू, 1000 देबा कि ना देबा, हम पूछत हई। अरे, कहाँ से देई रहा? जा किचनी बेच दे अपन 1000 बिना। ए बाबू, असली है कि नकली है? नकली बहिनी दे दे, हमें देख, देख, तोर माई छेपी हो कि ना अम्मा? ओकरे माई कहाँ जात है या लइके? हैं? आ, एम्मे के बूढ़ा छपवन का बाबू? हाँ, देख। हाँ। असली है। असली है, जात है हम ना। हाँ, जा। हाँ। अरे! कसा पहले उठ के हमें 1000 रुपया दा हमें। कर मुँह फोड़ दे रे, का रे अम्मा? ए बाबू, 1000 रुपया दे दा, बताई ने, झपिया लेवे का, सीधा पिसान लेवे, गेहूं दे ना भला है। सोचत है, 5 किलो झपिया बनाए ले, और एक के 1200 बहिनी एक साड़ी ले ली, 1500 का अपने ले ले, चूड़ी ले ले। ए बाबू, पैसा दा। अरे हम बहिर वहिर थोड़ा भाई ऐस भूखत है। ए बाबू, दा, हम जाई नइहरे यार। बाबू, 1000 रुपया दा। ए बाबू, 1000 रुपया दे दा, आखिर में तोरे खतम भेजन तोर बेटउआ ने। हमरे पास 1 रुपया ना बाबू, हमरे पास 1 रुपया ना। 500 रुपया रख ले, चोरा चोरा के कैसे दे बाबू, 1000। ए बाबू, बाबू। ना बाबू, 1000 रुपया दे। हट रे, का दैया से मोटकी भैंसिया के दैया। हट जा, हमरा नींद आवत है कि ना यहाँ? हाँ बाबू, 1000। अरे! 1000 रुपया दे दे बाबू, तो टांग छोड़ब तार। हैं? 1000 दा। नहीं, पैसा ना। आ, टांगे टूट जा रहा है। 1000 देता कान बाबू, परेशान कर ले, जाए चूड़ी ले ले, ये समय ऑटो मिली। सोचा थी ने, 70 रुपया वाला चूड़ी ले ली। हाँ, बाबू दा। बाबू हो, ए बाबू, हमार माई आ गई। हाँ, कहाँ रे? आई के रे, नरपन। कहाँ बा? बा, माई हमार नहीं, अपने घरे है। बाबू, 1000 रुपया दे दा। माई के चलबा ने? हाँ। तो 1000 दे दा हमें। नहीं तो हमें ना लिया जाए। तू आया आराम से, हम जाबू गेहूं बनाओ, गोबर हिला डलवाओ, तू का करबा जाके? नहीं तो हम पैसा देब तो हम तोरे माई के लगे जा। आ? का करबा? हमार माँ, हमार भाड़ा चलल का माई के लगे जाबा? मतलब रे, जैसे कि हम शादी में जाबे तोरे माई के लिए। बाद में आए, जइहे बारात करे जाए, तो अगो का करबा? वो मेहरारू ओहरारू रहियन, लड़की सड़की हुए का करबा? नहीं, एक दिन फोन करे रही कि कहत रही ना, काहे के बुढ़ऊ आया तू, हम तू चलब। हाँ, तो बहन गोबर हिला देखत, हमार माई ये समय ने गोहरा ओहरा रखत, हम वहू सोली गोहरा ओहरा। ए बाबू, हैं? 1000 दे देता ना, तो तुम्हें बढ़िया के एक ठे हम धोती दे ले, वो पहिर के नचबा हमारे माई के साथ ने बदौआ में। हाँ, हाँ, तो तोरे माई के साथे ना हम हाउ वाला पहन के नाचा। का घाघरा? नहीं रे, घाघरा नहीं। का वाला? हाउ जौने कहत है। का बाबू? पटियाला सूट साड़ी। पटियाला सूट साड़ी बिटी ही नहीं पहिरैनी। त का भा? बाबू, 1000 रुपया बकवास जिन का बाबू, जाई ले ले आई तनी जल्दी से। हैं? पैसा न देबा? ना। न देबा ने, ओकरे बिना देले 50 रुपया ना जरले और तू हमरे बिना नौटंकी करता है। बाबू। का रे? पैसा दे 1000, मजाक मत कर, हम जाई ले ले आई पहले। हमें जाए के नइहरे, काजे नइहरे जाब, चाहे जैसे कह के ट्रेन चली गई लेके। ये चली गई तो का आवत जात रहे ट्रेन काम का? 1000 रुपया दा, जाई देखे सूरज के टेम्पो जाते चल जाए बाबू दा। ए बहनी। का? तै चली जो, हम पैसवा लेके आइब ना। ये सर सामान ना ले, बिना मर मीठा के जाब, चट्टे भतीजा हुअन देब ना ओन्ने के, हाँ? ना देबा ने? नहीं। हाँ, ना देबा पैसा का थी ने? ना, हम तो कहाँ से देब हम? बाबू, ना देबा ने का थी? करे ते धमकी आवत का है हमें ते? तुम्हें सोझे ना समझ में, तुम्हें टेढ़े। ठीक बाबू, तू सुत्ता। अब तोहार आखिरी हाँ, हाँ, जा। ना तोहार आखिरी दिन रहल तो कहला का। तो वही अपने आप के चालाक बनाला ना, अब लगत उहे आजमावे पर तोहार पैसा निकरवावे के तरीका हमें याद। चला ना, सुत्ता तू। समझ में ना आवत, 500 रुपया मंगली है ना, ना तुहन तुहार पैसा निकरवा लेली ना, असिल माई बाप के ना, तू पैसा का, तू अपन सारा प्रॉपर्टी हमरे नामे कइके तबे छोड़बा। 1000 रुपया ना निकरे, इतना दलिद्र घरे के ना लोगन का हन, 500 रुपया खर्चा करब, लेकिन इनके बिना हथकंडा जरूर लेके आई। हे बाबू, हे बाबू। का रे? उठा, का चीज देखा, उठा, उठा। बाबू। अरे। अब का? देखा, का का लेके अइली है, देखा, तेल ले ली है, देखा बाबू, का का ले है, टुकुलिया देखा, ठीक बा ना, देखा। बाबू! ना सुनात बा? हाँ। देखा, पाउडर ले ली है। महकत है? हाँ, हाँ रे, खुशबू, खुशबू आवत। हाँ, देखा लिपस्टिक बा, ठीक है ना? बाबू, केतना के ले आलू छोटका? ये कुल 200 के भइल है। हाँ। पैसा के देला है? बाबू। ए बाबू, हैं? 1000 रुपया भइल कि ना? नहीं, पैसा बा ना। ना भइल ने? ना। ए छोटका, का? जा ओके रख के तब आवा ने। ठीक है। ए छोटका, यहाँ आवा, तनकी से सुन ला। यहाँ आवा, क्लिपिया लगौले जा तू हमार वाली, इधर आवा पहले। अच्छा, हाँ। क्लिप हमार मंगलू देहलू ना एको बार, पहले हमार क्लिप दा। ए बाबू, बाबू, 1000 रुपया ना मिली? ना। ए बाबू, हमार माई तोरा लिए गिफ्ट भेजले है। हाँ। अब अइया दे के जस्ट जात है। कहाँ बा रे तोर माई? हाँ? कहाँ बा? हमार माई अब अइया दे के गई ले और तोरे लिए लेटर लिखले से। आए? तनी अखिया खोला, छोटका तू आँख मूंद ला। हम लोगन का समय हुआ द करे का। हाँ, हाँ, ए देखा। बाबू। देखा। हाथ में पकड़ ले राजा। ओए! बताओ। हट रे, क्या हट रे, के? पैसा देबा कि ना? हे दीदी, हम कुछ ना कर, बाऊ करन, बाऊ काट रन की हम तो ज्यादा ना ले, हम मोटी ना मारी। पैसा देबा कि ना? ए, एक दे आओ, ए बहिनी। ए, यहाँ बा, लौटा बहुत जल्दी, लौटा ना, तो वहाँ जहाँ जाबो, वहाँ लाइब, यहाँ बा। अब आ जल्दी। एक दे आओ रे, केकर है? ये तोरे लिए सरप्राइज है। नहीं, हम ना लेबे के। ए दीदी, हम ना कहनी है कुछ। कम से कम बाऊ के भरे लायक तो है मन। बाऊ चल जावे मन रात में। बाबू। ए बहिनी, के दे आओ, जेकर है रे। ए बाबू। हाँ। पैसा देत है कि नहीं? पैसा ले ले, लेकिन एक दे आओ। देत है कि हाँ, ले ले रे, कहाँ दे? पैसा दा। हाँ, रुक जा। पैसा दा। जाना ते ही मैं तुम्हें भारी नाई बाज हम। का समझा था यार? सोचा रहा पैसा ना निकरवाए पाई, ना निकरवाए पाई। ई जाना था ना कितना ट्रेंडिंग में चला था। कहाँ से ड्राम के देत रहे के? हम ना दे बाऊ, कहीं खरीद के लेके आई मैं। 500 रुपया ड्राम लेके अइली तोरे बिना। हे अब बाबू। तोहर जिया हराम करब, पैसा दा मोके। पैसा दा। पैसा ना रहो, कहाँ से दे दई, दे दई। दे दई ना बाबा। हाँ, तो दे दई ना। बराबर। एम जाबा तू। पैसा दा। पैसा लेवे के नया तरीका। बाबू। अरे। बाबू, पैसा ना रहे ने? एक। जा, अब लेके जा, लेके जा, लेके जा। और दा? नहीं, लेके जा, लेके जा रे, जा। जा, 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 जा। अरे, ए, मदैया। पैसा निकाला। पैसा तुरंत निकाला। हैं? कहाँ गए सिलमिटिया गोरवा? नहीं ले। ए बहनी, हमार मोबाइल ला ले लू तू? नहीं। कौन ले? कैसे फेंकला है? हम ना फेंके रे, हम ना फेंके, हम ना, अरे। पैसा, पैसा ना हम ना फेंके भाई। पैसा ना हम ना फेंके रे। पैसा। जा, हम घरे जाब, हमें पायल देवइबा कि ना चांदी के? तो हम सिकड़ी देवाई, मंगलसूत्र देवाई तो हम। सोहाग में जा, उठ के बैठ के बता, उठ के बैठ के बता, इधर मुँह करा। इधर मुँह करा, इधर मुँह करा। काली मैया, हम तो इधर मुँह करा। कुल देवाई। इधर मुँह करा। हैं? इधर मुँह करा। कुल देवाई तो। इधर। ए! बाबू हमें छोड़ के अकेले जिन्ना हमें भर दी है। अब बतावा तू हमें का का देवइबा? तीन तलवा झुमका चाही। हाँ, पाँच तलवा झुमका, 5 किलो का हार, 1 किलो के उ काउ कहते रे? कमर धनिया। कर धनिया ना, हाँ। कमर धनिया 1 किलो को तू ओके बटखरा तौलत है, या? हाँ। एक भरे चाहिए हमें। हाँ। और हमें 60,000 के मंगलसूत्र चाहिए। हाँ, हाँ, दे, दे, दे। हे बाबू, अपन किडनिया बेच के देबा का? अरे, हम फेफड़वा बेच दे। बारी है, रात में तू गायब हो जाबू। एके ले जा घर। भर दे, भर दे, भर दे। भर दी बाबू के। ए, बहनी ले जो रे के। नहीं रे, पैसा दे यार, मोटकी तो के हम। प्यार से बोला, पतोहू हो। हाँ, पतोहू, हम तोहके पैसा दे है ना। कब से जब मांगत रहली, बेहया रहली ने। ना, तोहके हम देखो कुल पैसा दे ना। हाँ। तू हमार पतोहू हौ ना, हम तोहार ससुर हई। अबहिन के ससुर, माई, बाप, भसुर, देवी, काली, दुर्गा, भवानी, कुले आई गईली। बाबू। हाँ। कुल है ने, हाँ? तू हमार देवी मैया हो। अच्छा। जय अम्बे मैया, जय अम्बे मैया। तू देवी मैया हो। अबहिन के कुल नजर आए। हाँ, जाके दे आवा। दीदी। छोटका, पैसा अगर बुढ़वा मलिकाना देखावाला, पैसा अगर निकरवावे के इहे सिस्टम आजमाया, तबे बुढ़वा दी। सही कहा तू। माफ कर दी बाबू। हाँ। एकर रख देती घरा में। हाँ, लेके जा। कहाँ लेके जाई? घरे दे। हम जाती नैहरे। हमें देबू? का करबू? तनकी काम रहल है। हाँ, सही में? दे देता। सही में? हाँ। अच्छा, ठीक है, रख दिया ने। हाँ, का बाबू? हाँ। जात है हम पैसा लेके। कहाँ रे? जात हम, तैयार होए। नहीं है। जा, ए बहनी, लेके जो रखिया के घर। नहीं बाबू, हमहू के चाही ना, ना तो हम भरब। ओए! देबा कि ना? अब हमार पारी, बोला। अब कहाँ पैसा, कुल तो मोटकी ले गए, भैंसिया कर गई। हार देवई बा, काने में के देवई बा, पाँच तल्ला मंगलसूत्र देवई बा 60,000 के। का हम यहाँ पागल बैठल ही का देत है नहीं? ए बहनी, हमार अखिया बेच दा, हम आन्हर होइ जाई, हम भीख मांगब ए बहनी, मंदिरी भीख मांग के तोहार सब पेट भर देबे। तू चाहे जौन मन तौन कर, हमें देत है कि डब्बा भर कैसे भर? नहीं, सुन पहले। हाँ। जाके धैयावा। ना, पहले बोला देबा तबे, ना तो हम भरब अबे हूँ, हमहू भरब। उ देवी रहिन है, भैंसिया हूँ। हम का हई? तू गणेश भगवान हो। भगवान है? नहीं, अरे बाबा, अरे भाई, निकल ना, ससुर, अरे निकल ना, ए, निकल ना, अरे मारा भाई, अरे बाबा, निकल ना, निकल ना भैया रे। देबा कि ना? हम का पूछा थी? अब हमार गला टूट गया था कि ना? अब रो मत। तो बतावा देबा कि ना? हाँ। हैं? हाँ। लल्ला। और दा, और दा। अब ना, अरे, ना, ना, पैसा कुल खत्म हो गया। ये 10 रुपया बा। ले, ले। 10 रुपया का करबा? हाँ? 10 रुपया का करब? ना, देख, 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 हम झूठ ना कहते, देख। रखले हमारा, रखले हवन, वही भर वन के। अरे, हम कर जाऊसी। आई। भैंसिया रे, गदहिया रे, गदहिया। ए बहनी, आवा। ए दीदी, करिया। आवा ले, आवा। तैयार। ना, ना। तैयार हो जा। नहीं, ना। बोला गदहिया। ना। बोला भैंसिया। ना। हाँ? ना। का है हम? मार गाली मैया। हाँ। हम का है? तू शंकर जी। कै रुपया पौली? हे, इहे देहरन है भाई, भरे कोई तबे दइहैन। बाबू देत है कि ना रात में? ना, अरे पैसा। रात में गायब हो जाबा तू। हैं? हड्डी तक ना पता चली। हो जाबा। तो धमकियावत है का तोने? काहे के देखाई का? नहीं। काहे के देखाई? हाँ? वो करवावे लगल, काहे के देखाई? बहनी, भूताई जब तो हम तोहर सबके हत्या ले ले। ला, तू भूताबे कर, पकड़ तेरे। हत्या ले लेबे ना। भूता तू। नहीं। भूता। पैसा देते है कि ना? आए? निकाल पैसा। हमार किडनिया बेच दे तू। ए दीदी, हे भगवान, हे काली मैया, भगवान बजरंग बली, तू ई दूनो को उठा लेता, हम तो 5 किलो लड्डू चढ़ाई दो। हमारा फरियाद सुन ला। हाँ। फरियाद, आवा फरियाद। ए भगवती माई, लई जाई मोटकी। ए, नहीं। बाबू, पैसा दा छोटकी के। देबा कि ना? पैसा दा। अरे, कहाँ से देई पैसा रे? पैसा, पैसा तो पैसा निकाला। देख। निकाल। हाँ, ले ला, ले ला, ले ला। अरे, बैठ। करे फाड़ दे रे कुर्ता वाले हमारे। जा बाबू, पैसा ना है। फाड़ दे, नहीं। हमें दे दे गद के पैसा। देख, देख ले, देख ले। देख ले, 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 ले। बाबू। ले, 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 ले रे बहन। आइ रे। पैसा उठा रे। वाह। दरा पैसा। कुर्सियों मत दिए। ए तो दरा 10। निकाल, लेके निकाल। दरा 10 रुपया, हाँ बहन। 10 रुपया दे दरा। तीन तलवा झुमका, एक्के हार, एक्के मंगलसूत्र, और हमरे माई के 5000 के साड़ी, और हमरे बाबू के पैंट शर्ट कुल लेके आया। तोरे माई का हम 1 लाख वाला लहंगा पाए। सही में? हाँ। बाबू चली तब? हाँ। ले जाई रख ले, रख, कबो काम दे दी। हाँ, जा। भैंसिया एको रुपयो ना छोड़, सुरतियो खा बिना कुछ जब झाड़ ले। जा तू मरबू ए बहिनी, मरबू मोटाई के मरबू, तोहके उठावे वाला ना मिले। जेसीबी के साथ पहिया निकल जाए तो उठाए ता। फैल के जाबू वो भाई के जा, जा हमार सारा भाव जा। जा जिंदगी एकदम तबाह कर दे तू सभी।